परदेसी, बड़ा प्रॉब्लम I गयो है। का यार? कब हो यार? भगवान के पथरी होइ गयो अब। वाह बे, तोका कैसे पता चला भगवान के पथरी होइ गयो? और हो लालचंद, ए लालचंद, उठा यार, इंजन तनिक चलाए के रहन यार, खेत तनिक भरे के रहन। इंजन? अरे यार, हमार इंजनवा बिगड़ गया है। अरे यार, तो आज जब देखा तब इंजनवा बिगड़े रहत यार, कैसे भरवाए यार? हाँ यार, देखा था भगवान भगवान पानी नहीं बरसता है। हाँ यार। यार, हमारो लग जाता है। अरे यार, भगवान से बरसवावा यार, कैसे हो? कैसे हम बरसवाई जना, हमरे उठा कहाँ है? नंबर रखे हो तो लगावा ना। अरे यार, नंबर कहाँ में लगे? हाँ, तब? ये वो देखा, राहुल आई गए। आ बैठा। और हो, धानो लग गए दोनों जने के? अब भाई, कहाँ यार, पानी वानी बरसता ही ना है, इंजनो इनका बिगड़ गया है। देखा ता, जहाँ खेत दे दिया, यहाँ एक वहाँ इंजनो ना आया कि लगाई ले भाई के। पानी नहीं भगवान बरसता। अरे यार, हम आवत रहे चौराहा, टीवी चलत रहे, बहुत बढ़िया न्यूज़ देखे। टीवी चलत रहे? हाँ। केकर न्यूज़ यार? मोदी और योगी मिलके बदरिये बेच दे बाटे। बदरिये बेच दे? हाँ। तू पगलैया का यार? पगलैया कैसे ओका बेच दे? अरे मोदी योगी यहाँ जब दोनों मिला बढ़िया दिमाग लगावत है ना, शतरंज खेलत है, जब दिमाग लगाए है ना, बदरियो बेच दे हैं। कैसे बदरिया बेच दे? ट्रेन, जहाज, सब कुछ जब बेच दे यहाँ। हाँ। तो यार, वो प्राइवेट कइ दे यहाँ। प्राइवेट कइ दे, आप बदरिया बेच दे, न्यूज़ो में तो यही बतावत रहा। अच्छा, कैसे बेचेन है? हाँ? हाँ। खरीदे वाले खरीदे, अपने सब किए के अमित शाह टेंडर ले हैं, वो ठेकेदार, हाँ, हियाँ के 5 ही परसेंट ठेका ले हैं। तो वह देखते हैं ना, खाली झिरझिरा के चली जात है। कहूँ वहाँ गाँव में दुई लहरा बरसी, वहाँ गाँव में ढाई लहरा बरसी, अपने सब की खाली झिर्रा ही मारता है। हाँ यार, तबे तो इधर ऐसे बगली बगली निकल जात, इधर आउबे नहीं करत। हाँ, अमित शाह ठेका ले हैं यहाँ, खाली 5 परसेंट ले हैं यहाँ। अच्छा। तो यार, ठेका कहाँ लीने हैं? टेंडर ले हैं यहाँ। अच्छा, टेंडर ले। मतलब 5 परसेंट खरीदे या जैसे जमीन खरीदे जात है, इतना एक कोन्ना खरीद लेबा, कुछो खरीदे यहाँ। का राहुल, तू काहे नाहीं खरीदे? हमका बतउबे नाहीं बहन, हम बेचत है, बेच देन तब पता चली, ये न्यूज़े मुँह हो। तो काहे इतना फेंकत है रे? हाँ? फेंकत नाहीं, यही सही सही है, न्यूज़ में बतावत है। काहे कि हम अपने सूत्रों से पता लगाए हैं कि मोदी योगी ने मिलके बदरी को बेच दिया, बादल को। कौन सूत्रो उत्रो? अब न्यूज़ में बतावत रहा, का सूत्र का ठिकाना, हम पढ़े लिखे तो ही नहीं, सूत्र फूत्र पता नहीं कहाँ कहाँ से बताई देन। अब न्यूज़ में यही बताए बे, बदरी बिचाई गई बे। अब पानी बरसे के आछा दिन करे। हाँ, 5 परसेंट खरीदे हैं, थोड़ा झीम झाम कह सकत है। तो यार, तू का पढ़ाई अउबो न कर, तब कैसे मोदी से बात कैले है तू? अरे बुड़बक, न्यूज़े में देखे हम। न्यूज़े में देखे, न्यूज़े में बतावा थिन, तोका कैसे, तू पढ़े लिखे ना आई है। ओमा सुनाई का है, पढ़ाई लिखे की जरूरत ना है, समझे कि नहीं? तो बतावत रहन सही सही। हाँ, न्यूज़ में यही बताए। पानी तो बरसे ना, इंजनवा बनवाई लेते हैं। अरे यार, मिस्त्री नहीं मिलता है, कहाँ से बनवाई? अरे यार, याद आई, याद आई। ईद निपट ली, ईद खत्म हो गई। नया एसी बड़ा प्रॉब्लम I गयो है। का यार? कब हो यार? भगवान के पथरी होइ गयो अब। वाह बे, तोका कैसे पता चला भगवान के पथरी होइ गयो? अरे यार, बताए न, भगवान आए रहे न। हाँ। ऐसे बातचीत होत रही। हाँ। ओकरे बाद भगवान थोड़ा ऐसे ऐसे करे लागन, के का भो, हाँ, बड़ा दर्द करत बा, गोठान ऐसा लागत। हम कहे उनकर पथरी होइ गई, बहुत बड़ा पथरी होइ गई। कौनो डॉक्टर है, फिर हम कहे चला ठीक है, डॉक्टर से पता लगाओ, तो बड़ा बड़ा हॉस्पिटल में फोन लगाए पूछे, कौनो उनकर इलाजे करे बरे ना तैयार होता। कौने हॉस्पिटल में पूछे रहे? अरे पटेल हॉस्पिटल है, दोनैया फिये पूछे, वहाँ कहती पूछे, प्रतापगढ़ पूछे। तब? तो डॉक्टर देखा, झोला छाप डॉक्टर से पूछ ले। उनकरे का सहूर? काहे? सुई लगावे के, सुई लगावे कहाँ लगाई देई, कहाँ? अरे कोरोना में पूरा झोले छाप डॉक्टर संभाले रहे। सही है। और का? यार पता नहीं रहा। तो यार कैसे उनके पथरी होइ गई यार? पता ना, भगवान पथरी होइ गयो, हमका बताए न कहाँ पथरी होइ गयो। अब हमका चला ठीक ऑपरेशन करे के रुको, हम एगो बात करी। तो कौनो देखा झोला ओला छाप डॉक्टर दिखावा ना फिर। हाँ यार, कौनो ऑपरेशन करे में तैयार ही नाहीं होता है। तब कैसे होई? कैसे होई, का बताई हम, समझ में आवत नाहीं रहा, इतने में सोई के जाग गए हम। सपन देखत रहे का यार? सपन देखत रहे का? नाहीं यार, सपन तो ना देखत रहे, लेकिन सोई के जाग गए। टीवीए चला, टीवीए छिना नुकुरी है, कुछ समझे में नाहीं है। सपन देखत रहन यार। पगलइ है का बे, पिए हुए है का तई? महकत बा। यार, ये पिए हुए है, लागत है, ये अपने लोग का बफड़त रहन। का करिए? पिए हुए ना है। तू पिए ना है। हट। हमका लोग का चूतिया बनावता है, देखा था? कहूँ बदरी बेच देन, कहूँ भगवान पथरी होइ गई। हाँ, एका चल पीटिन दे आई का? हाँ, कहा था कि सोई के उठे हैं, टीवीओ फूटी है, इनके चलते ना आई। तो कहाँ न्यूजो देखे? हाँ। कहाँ न्यूजो देखे? आवत रहे यार, न्यूजो चौराहा पे देखे है, 12 बजे रतिये की। 12 बजे रतिये के चला है? हाँ? तब कहते सोई के जागे है। इनका चलाओ, पीट दे देवे, सुधरिन जाए भाई। हमका लोग का चूतिया बनावत है, हाँ? चूतिया बनावत है। ये भगवान के पथरी होइ गई यार। भगवान भारत है। हाँ, जा भाग, जा भाग। इतना बढ़िया न्यूज बतावत है, तो मारा ही जा भाग, जा। जा। हाँ, यहाँ हमका चूतिया बनावत है। चल यार। जा त यार, चूतिया अपने से बनावत रहन। हाँ तब यार। इंजनो का बनौबे। अब देखा जा, मिस्त्री उस्त्री कहूँ देखा तो बनवाओ। चला ठीक, बनवाई गया तो बताया। हाँ यार, हमारे यही पानिया बरसित हमहू लखत है यार। डीजलो महंग होई यार। हाँ यार, 100 रुपये लीटर देता है। यही से यार, पैसों में मजे चला जाए यार, सिंचाइये में। हम 200 रुपये घंटा लेब यार। 200 रुपये घंटा ना? हाँ। चला यार, 2-4 घंटा वहाँ मंदिर पे टांगब लाई ले। अरे यार, वो घंटा ना है, मतलब सिंचाइये जो घड़िया देखत हूँ। अच्छा, वो वाला, हम सोचे घंटा बजावे वाला खरीदो। बे, वो वाला घंटा का करब यार, हम मंदिर में बैठ के पुजारी बन के घंटा बजाब का अब? हम सोचे घंटा खरीदबे। नाही यार। यार, हमसे 150 रुपया लइ ले हैं। काहे, तू जना हमरे अगवारे पिछवारे के है? अरे यार, हम अपने भौजी से खाना खिवाए देब तोहका। अरे रहा दे, हम खाना तो घरे में ना खाता हम यार। 200 रुपये देब तो भाई, लेकिन तू अपने भौजी से खाना खिवाया। खाना ना खिवाओ भाई, काबत लिवा के दवाई देब, यहीं खाई ले है बैठ के। अरे यार, तू यार। अरे यार, 200 रुपये लेबे तबे त बनवाब यार, ना त हमारे कौन पड़ते ही रहे हम। बे यार, तू मैं भौजी के कह दे खियाई दी ने। पगलैया का बे? कुल तू अपने हाथ से खाते, हमरे भौजी से खाबे? आऊ का? चला फिर यहाँ चली जाए। हम जाते ही यार। जा तू। सोवाऊ नाई दे, हम यहाँ इतनी बढ़िया नींद लागत रही यार। इस तो सोई चली।